आराम से आवा। हिलत जा, हिलत जा। लाइन से हिलत जा। आहा, भागा जिन, भागा। तो देखात ना है, एक बोझ लेके। अरे मेरे माई के, ई सरवा कौन है जो हमार बोझवा चुरावत है? रुका, तनिका बताई तो तुमसे। कौन है रे, कौन है हमार बोझवा पे लग जाता है? बोझवा है चुरावत। अरे भैया, बोझवा ना चुरावत रहे, हम कहीं समझिया कि टिकट हो, ले जात जाबे घरे ना। हम सब भरवाए यही के सब इन्हें घाम लागे कि नहीं, हाँ? अच्छा। तू यहाँ बटोरा है, बटोरा है। चल, पहले तो अपने बाप के लगे दूर है। भाई, ये बाप के लगे जिन चला, मारा जिन, बहुत लागत है, बाप के लगे जिन चला, ना, हमार बापा बहुत मारा था। हम नहीं मारे, चला, तबे तू सुधर बे। चल। चल, सारे नहीं के। राज भाई, ये गलती हो गई। कैसन गलती हो गया, हैं? क्यों रे? झगड़ू! ये झगड़ू! बहरे आवा पहले। का बा हो? अपने बेटो को का बा, का करत है? या ससुर धान चुरावत रहन, हमार बोझ जाई। नहीं बाबू, क्यों रे? अरे झूठ बोलत, हाँ, झूठ बोलत होतन तो मारत लिए गौतम तो का? अपने बेटो समझा ले, आज के बाद कोनो ऐसी गलती ना करे। ठीक है भैया, ओकर तरफ से माफी मांगत है, वैसे ना करे, ठीक है? हाँ, तो बात सुन के मारी करें ना हमारे घरे में, उमरा मारब, बुला के नहीं आवब मुझे, हाँ, समझा ले, हाँ। चला बेटवा, आओ, चला घरे में। का बेटवा, ई तोहकर चोरी छिनारा करे कई दिन गुजारा होए तोहार, हाँ? बड़ा होइ गया है, बियाह शादी करे लायक होइ गया है, जाबे कमाबा धमाबा, कम से कम कमाई देबा चार पैसे, बियाह करब, हमरे भरोसे बैठे हम, बुढ़ापा आदमी कई दिन चलबे यहाँ। सही कहत है बाबू, भुला गए रहे, हम कहे पैसा ना आया, जाए भुला चोरी गया है, चोरी चमारी के बेइज्जती ऊपर से करावत है हमार कि हाँ, उनका बेटवा चोरी चमारी करत है। इतना बड़ा होइ गया है, समझदारी सीखबे। ई फिर का करी हम? का करबे, कमाई धमाई जा, कतहूँ कमा धमा, और का करबे, हियाँ बैठे कई दिन गुजारा होए, बतावा। हमका केहू कमौत न दे, पढ़े लिखे ना, ये अनपढ़ है। तो जब पढ़े लिखे भेजत रहे तो मछरी मारत रहे, चोरी चमारी करत रहे, तो कहाँ होए कैसे? जब पढ़े लिखे, पढ़ ले, पढ़ते ही मारे हाथ। फिर का करी हम? का करबे, जा कौनो काम मिले जौन करे, अब और का करबे? लाओ फिर हमार बैग दा, कपड़ा उपड़ा भर के दा, जाए फिर कमाई नहीं आई। ठीक है, जा कमाई अब, का करबे हियाँ बैठ के, कौनो मतलब बा ना, ये आटे चोरी छिनारा करता है, चार बात ऊपर सुने के मिलता है, मार खाता है ऊपर से, कमावे ला, लाइन फाइन आराम से। हाँ ठीक है, जा बैग ही लावा, हम जाए फिर। हाँ ठीक है, बैठ आराम लेके आओ। रात है बाबू, बैग ये बहरवा लावा, वहीं खड़ा बाटे। अबे तक आए ना बाबू। ना बेटवा, जा, धूप तो बहुत होता है, का करिए, लेकिन लाइन पाइन से रहा, ठीक है? कितना जाए क्या? जा, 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 क्यों रे? धूप तो होते चले जाता है। हाँ, जा तो। चला, ठीक है, जा। 100-50 रुपये दे देता, भाड़ा वाड़ा भी दे। भाड़ा भी दे, कहाँ बा देखते ही है बेटवा, 1 रुपये बा ना, वैसे चला जा, हिल चोरी। तो ठीक है, हाँ। जानते ही हम चोर है। हाँ, ठीक। जाते फिर हमारे। ठीक है, जा। का बताई बाबू, हम एक भैंस हमका भेज देहन। अब हमें इतना दिमाग ही ना आया है कि हम काम करी, हमें तो कई भई आवत है, या चोरी करा, छिनैती करा। क्यों रे? अब का बताई, कहाँ चल रहे, कैसे हो, कैसे ना, कुछ समझ में ना आवत है। पैसो ना देहन 10-20, शहरो कैसे जाब? अगर ट्रेन लाग जाब, टिकट ना लेब, तबो टीटी पकड़ के मारे। का बताई, अब कुछ समझ में आवत हमें ना आई है, शहर वहर ना जाब। चल रहे कतौ देखे, गाँव में केहू सेठ रहे, उन्हें किहाँ काम करब। हाँ, ये सही रहे, चलिए देखी। यहाँ तक का गाँव नहीं ना दिखाता है। क्यों रे? वाह, एक गाँव दिखान है, मगर सब हियाँ एकदम झोपड़ी वाले हैं का, एकदम गरीब लागत हैं। एक्कै घर वह दमदार दिखात है। एक काम न करी, शहर वहर न जाब अब। अब यहीं घरे चलते हैं, पक्का न कुछ न कुछ काम मिले, कुछ भी मिले, गोबर वोबर बाहर खोए तब उहो कमो कर लेबे। 2-3 हजार देंगे तबो सही रहे। अपने ही प्रतापगढ़ क्षेत्र में रहबे, चली काम हेरी। इहे तो घर लागत है, मगर घर में केहू है नहीं, कहाँ गए सब? केहू है हो? केहू बोलते नहीं। वाह, वाह, हुआँ सब बैठे हैं। सेठ जय राम। जय राम। के हो? सेठ, तू ना जनबा हम के? हाँ, सही है। ए, मंगलऊ दोस्त हो? का करे आई? एक काम है रहते मालिक। काम वाम हमरे पास नाहीं है। अरे मालिक, कुछ भी हमका दे देते, बस हमका काम चाहिए बस। पहले काम वाम करे है? पहले ये चोरी डकैती करत रहे। क्यों रे? हाँ। अच्छा, तोरे पर विश्वास करे लायक नाहीं है। नहीं, नहीं मालिक, अब की चोरी डकैती कुछ ना कर, हम सब छोड़ दे। छोड़ दे है? हाँ, 5 साल चौकी में बंद रहे, छोड़ दे सब चोरी चमारी। तब झाड़ू पोछा मार लेते हैं? सब कइ दे, झाड़ू मुर्गा हमारे हैं, 10 ठो चरावे जाए पहले। मुर्गा है? हाँ। हाँ, चलो, ओके चराइ दे मुर्गा ना। चला ठीक है, फिर रख लेते हैं दो का। हाँ, रख ला। वो मालिक कहते, वेतनवा कितना देबे? डेली तोका 100 रुपये दिहाड़ी मिले। अब ठीक है? अब तो ठीक है मालिक, अब जौन तू दे देबे वह ठीक है। तब तो वो काम में ना आए, यहीं गाँव में बाटे समझा अपने। चला फिर हम जाई, चला हमका दिखाई देना जहाँ साफ करे कोई। पहले तू गाड़ी मारा जौन खड़िया को पोंछ दे। हाँ। ओकरे बाद मुर्गी चरावे जाया। चला ठीक है, जाते गाड़ी पोंछ दे। चला। चला। ये है गाड़ी। ये है? हाँ, ये पोंछे जाए तो। ठीक है, कपड़वा दे पोंछ दे। कपड़वा हल्का में जो आवत है। आवा हो। कितना देर होइ गया, अबे तक आए ना कपड़वा लेके। अब लग हम पोंछ दे। सेठ, कपड़वा भेजा। ला, पोंछ लिया, ठीक है? ठीक है, यही भाई, ये हमारा घर में किया। भाई, ये तुम लोग पोंछ दे तो मस्त। हाँ, हाँ, हमने कुछ खाया हुआ जिन हमने रखे। हाँ हो? दिन में हम लगावे 4-5 घंटा होइ गया। क्यों रे? अरे मालिक, साफ करते हैं। तो मुर्गी मार के चराओ ये। साफ होइ गया है, मुर्गी जाते चरा दे। कहाँ साफ हो जाए, देखा जा दाग वाग। अरे अभी है, वो बिना साफ करे, जाते मुर्गी चरा दे। ठीक है, जा मुर्गी चरावा। ठीक है मालिक। हम चलते हैं, आराम करी। ठीक है, ठीक है मालिक, जा जाते मुर्गी चरा दे। अरे राम रे, इतना 15-20 मुर्गा है। एक काम ना करी, मालिक नाई है, 125 रुपया हमका दे दिन एक दिन के, पूरा मुर्गवा लेके चली अपने घरे, वहीं बेचा। कम से कम एक मुर्गा 2-3 हजार के बिकाए। मुर्गी उर्गी ना दिखाता है भाई, यहाँ पर। आराम से, आराम से आवा। हिलत जा, हिलत जा। लाइन से हिलत जा। आहा, भागा जिन, भागा। क्यों रे? जल्दी बताई मालिक के। ये अंदर चली गई। जा, बोरिवा में भाग गया। मालिक ना आया। आय? यार। ए! मालिक का तो मालिक। क्यों रे? मुर्गा चारा दे। गोरवन का भरे थे? वो चरवा जाए। मुर्गा भरे हा साले तू, हाँ? मुर्गा भरे हा। चल, ते मैं तो पुलिस चौकी में देखी। मालिक, गलती हो गई। कैसे गलती हो तोसी, हाँ? ई में तो ना खतरे में नहीं है। मालिक, गलती हो गई, हम ना करब। चल भाग, भाग, भाग जल्दी, भाग, भाग यहाँ से। साला चोरी करत रहा यार, तू सही कहत रहा, ना रख ले रहा ओकर। मालिक जान देख ना ली, भाग जाते हैं। सही कहत रहा, देख ले ना ले, भाग जाते हैं। पर आज के बाद ऐसे मनई ना नौकरी रखे जाते हैं। हाँ।